कबे काहे लगाए हमरे मेहरारू तोरे? अरे यार, हम जानते तू हमरे मेहरारू लगाए, तू हम तोरे मेहरारू काहे लगाए? होश में रह रहा, मार देब ना। का, अब का लगावत है? का लगाए काहे ना, तू कैसे लगाया तू? अरे यार, गलती होइ गई बस। ई बतावा, उनके मेहरारू तू गाल छुए के बहाना हेरत है? गाल ना, अब रुका, हम बतावत है ये भाई हम। का बाटे? ई का होए? का होए का? अच्छा, अच्छा। कहाँ सेल्फी ले जाता तू? बिगड़े के नहीं, तू सेल्फी ले जाता। अच्छा। पता लाग का खराब है एमा? हाँ। का? एक ही तार सुलुग गा है और हेमक पंखा खराब है। एक काम करा, तार जब लाया तब लगाए दहा, पंखा लावा तही लगाए दे ओका। आए का घरा? हाँ, हम धरे ही। लेके आवा फिर। सुलुग गए है एकदम। ले पंखवा। एकदम पागल हो गई का माई? का भा? ई बतावा, ई पंखवा हम कहाँ लगाउब एका हम? एमा। एकदम है बकलेंडिन तुहूँ। कहाँ पढ़े रहू तू, बतावा पहले हमका? बाबूगंज में, सरकारी। बाबूगंज पढ़े रहू, ऐसे तोका मास्टरो मिला रहा वहीं है। का भवा? इतना बड़ा पंखा हेमा आए? तुहिन तो कहा पंखा खराब है। अरे हम कहे पंखा खराब है, तो यही नान भरे के पंखा खराब है। ई के ना लेके चली आए बाटू, पूरा एमा डाल दी। हमका का पता, ई नान भरे के पंखा खराब है, लेके जा दुकान पे बनवाए के ले आवा। तू सब्जी कुछ सोचू समझबू ना, बस कह देबू रखे यही। तुहू का तो जब सिलेंडर भरा कह दे ना सुनता है, एक अलग बनावे बैठ गया है। अरे तब मैं एकम उठाए फेंक देबे का हम बताऊ देत ही। फेंक देबे ना, जौन हारे गाढ़े काम आवत ना, तुहीं से चूल्हो फुकवाउब हम, इहो जान ले है। लकड़ी हेरे ना होता, इहो फेंक देबे। चूल्हा ना हम तोहका फूंक देब, उड़ जाबो हियां से। हम उड़े से पहिले तुहू फूंक के उड़ब। ये पंखवा चलाएगा ना, तो मारा मुँह ना तोहार चौड़ा हो जाए कौनो दिन। ओहो, मतलब हम इतना मेहनत के कमाई, आ तू हियाँ पालिश मार के बैठी है। तू ना पालिश मारत है? अरे, तो हम पालिश मारी दुकान करी, समझ, जूता में पालिश मारी, कमाई थी। तोरी तरह नहीं ना मेकअप के गाँव वाली देखाई हम। के का देखावत ही? अरे, तो का हम देखत है का, हम तो दुकान पे रही थी ना, चाहे देखावती ना हुआ केहू का। दिखावती हो केहू के, मेकअपो ना करे इनके मारा। बतावा, हम जूता चप्पल सी सी पालिश मार मार कमात ही, आ तू सारा खर्चा मेकअप में उड़ावत बाटू। तो का बचावी दो का रखिया का पैसवा? मतलब पैसे ना बचाबू, सब उड़ावे करू तू मेकअप में? और का, मेकअप लेब, साड़ी लेब निक निक, ये सब लेब। अरे हम कहत ही तनी कमे पैसा खर्च करा, बचावा करा ना। फालतू बकवास करबे त हम नैहरे चली जाब, ठीक है? मतलब तनी हम समझाउब तोका बिगड़ा तो तू धमकी देबू नैहरे जाए के? हाँ, चली जाब नैहरे। का कई लेबा? एक बात बताई, हमका धमकी जिन देबू, जाए चली जा, समझू? कुछ ना हमार पैसा बचे, हाथ जोड़ती जा तू। तू ये चाहत है कि हम नैहरे चली जाए, तू पैसो बटोर के रख लेना। हाँ। हाँ, तो काहे बियाह करे हा? अरे, तो हम नाहीं जानते इतना मेकअप करत हूँ। एका माने तोका तो तीसरे चौथे सामाने चुका रहत है। हाँ, चुका रहे, काहे के ना लेके अउबे? पालिश करत है ना, कमात है ना, धमात है, वो जात है जूते पालिश करत है बस। ना, तोका हम पालिश करी क्या? तू हमका रहा दे पालिश करे, ठीक है? जब देखा तो मेकअप भी लड़त रहत है हमसे, अपने अम्मी पापा को बताए। क्यों, मतलब अच्छी बात बताओ तो खराब लगबे करे। हाँ, खराब लागत, काहे तू हमका समझौते है, अपन समझावा जिन हमका। गलती हुई है, हाथ जोड़ दे, कहा था गोड़े धइली। नाहीं, माँ गोड़ जिन धरा, आए हाँ गोड़ धरे। करा तू मेकअप। हाँ, करब तो हइये। अब मेकअपो बेकार होइए, जाई फिर से मेकअप करी। ई बताओ, तू कैसा चप्पलवा सियत है, जौन फिर टूट जात है? अरे, सेध मजबूत है रे एकदम, पता ना कैसे टूट गया है। जब तू मजबूत से रहा, तो टूट कैसे गवा? अरे, तो हम कहते, जब पहन के चला तू, तनी आराम से चला करा, का मतलब रहत हलबुलाए के चले आए? ई चप्पल पहिने से ना टूट बा, ठीक बा? तब कैसे टूट गया? जान के तोड़े है फिर। मनसेधु के मारे से टूट है। मनसेधु के मारे से? और का? मतलब तू हियाँ सिया के लइ जात हू सैंडल मनसेधु के मारे बरे का? हाँ, तो डंडा लाठी ना हेरित, हम ही से काम चलाइत है। अरे तो से मजबूत रहे, हमका का सी दे फिर। और एका दोहरा परत से अबकी टूटे के ना चाही, मारो पारी हो जान ला ना, ठीक ना हो ना, तोहरे ऊपर अबकी बरसे संडिल। मतलब हमका काहे मारबू तू? टूटे के ना चाही, बस इतना ध्यान देहा। दुई परत का हम तीन परत सी देब। हाँ, मजबूत होए के चाही बस। कुछ देर में आऊ। ये जब मेहरारू हमन सेधु मार मार तोरी डाए हैं। एक बात कान खोल के सुन ले। रुकी रहा फिर। और रेट लंगुरिया कनवा में। अरे ऐसे सुन ले। हाँ, बतावा। भगेलू के बेटवा के समझाई ले। का भा? मटर लइके आवत रहे, हमका आँख मारत रहेन ही। ए, सारी भगेलू बेटवा कहा कबो सुधरे ना सार, नहीं ये कबाड़े में नजर रहते कहे हमेशा। मतलब हम कबाड़ ही आए? अरे तो बतिया काहे के बतावा तू? बताए तो दिन बतिया, लइके आवत रहे, हमका आँख मारता, उनका समझा ना सकता जाए के। अरे सारे तीन चार भाई यहाँ का फालतू झगड़ा मोल लेती है, हम अकेल मनई सारे चढ़ बैठी है तो होई है, जीव निकल जाए एकदम बेकार की। मतलब तीन चार भाई यहाँ समझावा ना जावा, तू उनसे डरात है? का गई जाई लाठी चलाई उनसे? एक काम करा, तोहरे बस के कुछ ना, ना लैला चूड़ी पहिर के घर में बैठा, ठीक बात नाय? जूता पालिश कर दे तो हो। निकारा साहेब। निकारब ना, ऐसे कह दे करे खोए तो। साहेब निकाल देते, उस तरह अच्छे से कह दी। ऐसने करबे कि ना तू? इसकम ठीक आता है। होई गे साहेब। साहेब, पैसवा? किस पैसा बे आए? अरे साहेब, जूता पालिश करे ही। एको सही से पालिश करे आए का? अरे साहेब, तो कहे तो निकाल दे, तो सही से पालिश के दिन निकालबो तो ना भया। ज्यादा जवान लड़उबे, आए? अरे एको पैसा ना मिली। साहेब, गरीब आदमी है, दे दे यार, साहेब। हट पहले, हट। साहेब, एक पैसे समझ है, चूल्हा जरा, साहेब, हाथ जोड़। सी दे हमार चप्पलवा। हाँ भौजी, सी दी नहीं। का दी भौजी? हाँ। कौनो लड़की के मैटर रहा का? कैसे तोका पता है? वैसे मारे रहो, बहुत ज्यादा तोड़िए रहा है। हाँ, असल में ना, एक दिन एक खोरे लड़की से बतलात रहन, वही बारे मारे है। अच्छा, वो देखी नहीं जनात रहा है। हाँ ना, ले पैसवा से यही है। ये कितना दे दिए है? 30 रुपया उतने तो लेत है। आज 60 देना, डबल सियानी मारे यही। अरे तो डबल मारे आज का भाई, डबल पैसो देब का? हम मजबूत तो उतने भा है। अरे धागा तो हमारे गा है। कितना धागा का बाटे, इतनी दूरी से बाटे, कान कितना धागा तो आएगा, उतना में ढेर धागा पउआ। पैसा कम देबू, काम मजबूत करबू। ए, ए, हियाँ आओ पहले तू। का बाटे? कहाँ गा रहू? मोची खिया। का करे? संडिल सियावे। जब उतने दूर गए रहो, हर्जा काज कहे रहो, तो मुँह न सिया ले हो तू। अरे तो याद बा, हमार संडिलिया कैसे टूट रही है? अरे तो फालतू बोला ना, बताओ देते ही। और ये बताओ, उन्हन का समझावे गए रहे कि ना, जौन हमका आँखिया मारे रहन? तू एकदम पगले नहीं है का? का कहे रहो तू हमका बतावा? का कहे रहे? तोका याद ना, ना का कहे रहो हमका? हमका त ना याद आ, तुहिन बताई दे। हम कहे हम जाब ना ओका समझावे। का कहू? कहू इहे कि चूड़ी पहिर ले, बैठ जा घरे आराम से। हाँ तो का करबा, सही सही चूड़ी पहिर के बैठ जाबा का तू? हाँ, हम तो बैठे ही है। ए भगवान, कहावत कही है, तू सही सही चूड़ी पहिर के बैठ गया है? अरे तो कहावत कही है तो कहावत का हकीकतो होई चाहिए ना। धोती कपड़ा पहिर ले, फिर एकार के गाँव घूमा जा मेहररुए बन के। होली पे जाब, ये धोती पहिर के होली खेले जाबे करब। तोहार दिमाग खराब होइ गया है और कुछ ना, बैठा रहा यहीं। दिमाग तोहार खराब होइ गया है। का करे मेकअप के गाँव घूमे जात हो तू? अरे का करी, बिना मेकअप करे ही का हम? चली है, जब लौंडे देखिए आँख न मारिए तो का करिए, बतावत ये तोका। तब तो लगा क्रीम पाउडर एकदम लहाए उड़ी जाइए, जैसा लगता है इनके आगे केहू हइया ना, ना गाँव में। तुहूँ से नीक नीक भरी यहाँ गाँव में, तुहूँ से। तू ऐसे सबके मेहरारू का आँख मारत होबे ना, तबे तू कुछ ना बोलता, हम जानता ही तोका। के हम? हाँ, तुहिन। हम आँख ना मारी। आँख ना मारित कई के। और कम्मो मो जाबे, कैसे बैठे रहबे, अब चूड़िन पहिरे हमेशा। बताओ, का काम जाए करे का बात है? अब होली आई है, अब होली खेलब कि हियाँ कामे जाब हम? होलिया में रंगा उंगा खरीदे बिना पैसवा जाबे अंते से लइके अउबे तू ना। तो पैसे कौन काम है होली में? नहीं। सब लेहे रहते ना, अबीर उन्हें लगाई दिया। हम केउ का अबीर लेके लगावे ना जाब, हमका चाही, ठीक बा कि नहीं? बैठा हाँ चूड़ी ऐसे पहिर के। लखत ही ऐसे, जैसे लागत है, कहत ही कि इनके अँखिया से लखे से हम डेरा गया। उल्लू ऐसा आँख लइके कुछ कुछ हुआ ऐसे। कहाँ गया बहरे निकरत बताई? बहुत बड़का मनसेधु बनत है जौन घरे में घुस के बैठी बाटू तू। बतावा, हमरे मेहरारू का अबीर लगाई तू आए घरे में घुसा है? सुनात है? का बाटे? का बाटे का? का बाटे, तू पगला गया होली के 5-6 दिन पहिले से? हम पगला ना है, समझू? हम कहती 5-6 दिन पहिले से का कपड़ा हम खराब करब, बताओ, होली एक दिन खेल लेते तो। पहले उनका बोला, समझू, चूल्हे में घुस के बैठी बाटी। का के यहाँ होए? हमरे मेहरारू रंग लगाए, समझू? हम चला जाए जूता चप्पल सिए, ऐसे करिए होए, हमरे मेहरारू रंग लगाइए। हाँ, लगाएन रंग हमरे। हम कहा तो अबे हमरे अबीरन खरीद के ना आबा, कहाँ से इनके जाके लगाए देंगे होए? अबीर खरीदे रहा हूँ, ये पूछा पहले उनका बोलावा। रुका, बोलावत ही बताई तो। बोलावा। हाँ, हाँ। अगर सुनत हुआ हियाँ वो बहरे तो। अब समझाए ले, होली होली खेला करे, बताए देते, नहीं तो हम गोड़ हाथ तोड़ डाउब। मतलब अब तोहरे उनके में का फर्क रह गया बताओ? वो लगा रहे तू तो हमरे छोप दे धई के। हाँ लगाओ भाई, ये जो हमरे मेहरारू लगाए थे हम लगाओ तोहरे। आय अब अपने दाएं लाग है तो कहत गया कपड़ा खराब हो गया है। आवत है कि ना अबे? कहाँ आई है, डरान है ना? डरान ना है ना, आई है, कुछ करत होई है, अबे सुनिए तो आई है। का सुनिए? या हाँ बता, पूछा। अरे, हमरे रंग ना लगाएन हैं, दूसर केउ लगाएस हमरे रंग। ये ना है? नहीं। देख ले, कहा था हमरे मेहरारू जाके रंग लगाए, हमका हमार हाल ले देखा। कबे काहे लगाए हमरे मेहरारू के? अरे यार, हम जानते तू हमरे मेहरारू लगाए, तू हम तोहरे मेहरारू काहे लगाए? होश में रह रहा है, मार देब ना। का, अब का लगावता है? का लगाए का है ना, तू कैसे लगाया तू? अरे यार, गलती होई है बस। ए बतावा, उनके मेहरारू तू गाल छुए के बहाना हेरत है? गाल ना, अब रुका, हम बतावत है ये भाई हम। का बाटे? ई का होए? का होए का? अच्छा, अच्छा। कहाँ सेल्फी ले जाता तू? बिगड़े के नहीं, तू सेल्फी ले जाता। ये ना लगाएन तोहरे रंग? अरे ना लगाएन है, कहत ही ना लगाएन है। अच्छा, नहीं नाम के जिन्हें और फिर वो होई हैं। हाँ, वो नहीं लगाएन, जौन गौनम रहत हैं। चलता ही हो, गलती हुई है। अरे सोच समझ लेकर तो आओ, अगर ठीक है। अब ना जान पाए यार, तो लगा। गलती होई गई। पहिले कान न टौबे कौआ, पहिले हड़ावे लगबे। चला। साड़ी खराब कर धई देहेन। अरे, मजा है, बतावत ये है। क्या थक मजा आए हैं? कहो गंगू, गंगू। का बा हो? हियाँ आओ पहिले। का बा? ई बताओ, हमरे मेहरारू तू रंग काहे लगाया? यार, असल में हम रस्तवा की जात रहे हैं। हाँ। तो कहीं बतावा, अबकी हमसे होलिया न खेलबे? हाँ। तो हमहू गए, 20 रुपये का अबीर लाए, लगाए दीन। कहो, हमार मेहरारू वहीं बताओ बे, इनका हम सही से गाल छूबे न भए। तू यार 20 रुपये का अबीर लगे इनका गाल छुई ले है। ये झूठ बोलता हाँ, हम ना कहे, ये खुद जबरदस्ती लगाए हमारे रंग। अब बतावा। अरे का झूठ बोलती है? अरे का झूठ बोलता तू भैया? गंगू सुधर, सुधर गया समझे तू? अरे तो कौन हम बिगड़े रही? जबरदस्ती मैं रंग लगाने नहीं। हाँ तो अब जिन लगाया आज बात बताए दे। गंगू। का? पहला नंबर अपने बाप कह दे, गंगू नाम चेंज कर दे। ऊ काहे कहो? सारे नहीं के कांड तू करा, फंसी था बीचे में। अरे फंसा था बीचे में, का करे आओ था बीचे में? तो अपने बाप का नाम ही चेंज कर दे गंगू। अरे तू अपने बाप का कह दे चेंज कर दे। हम कांड ना करी, तय करत है, तय इनके मेहरारू रंग लगाए, हमरे घरे गए, मेहरारू रंग लगा दे, बतावा छुई के। अरे तो ठीक है भा, का दिक्कतिया भाई? हाँ तो ठीक है बा, तोहर मेहरारू देखा फिर ठीक है करी था महू। चला ठीक है। हाँ, आवा जब की देखा अबकी का हाल होता तोहे मेहरारू के फिर। हाँ, चला। आया, आया ही मारब गोड़ हाथ छितराइए। देखा के का छितरात है।